रुक जाओ बाबू, रुक जाओ, आइ गए। तोहर अम्मा कहाँ गई? पता नहीं, खोलो जल्दी तो बताई। हमरे वजह से कुछ ना होत है बाबू, दे दो नंबरवा ना। ना समझ में आवत है, नंबरवा दे दो। अम्मा हमरे कचाहिन किहा रहत ही, देखो अब एमन बगिया में यहाँ कहाँ लकड़ी परा है कि हम बीन लइ जाई, हमें बैठ के खाना बनावे। कही थे गैस भराई लियो, तब कहा थी ऐसा है भैया कहूँ गैसवे नाहीं मिलत है, कहाँ से भराई ली? बड़ी कुल दिमाग खराब किहा ही, लागत है गुस्सा अब हमरे। हे खदेरू, ई काहे लकड़ी बीनत हो? बीनित है, बारे के यहाँ चूल्हा में यहाँ खाना बनावे के है। हमरे बगियो में ऐसे ना बीनो। बीनब, कहूँ कुछ कइ लेबो तू? तो यक्के शर्त पे बीने दियब, खड़ा हो तो बताई। का? पहले हमें I love you बोलो। देखो, यही सब मामला में हम नाय परा चाहित है खुशबू, ठीक है? तू बहुत दिन से हमें यही कुल कहत हो। यह कुल नाय कहित है, ठीक है? और नंबर इतना दिन से मांगित है, दियत ना है, दे दो नंबरवा। हम ना देबे नंबर भैया, अम्मा हमरे बोले लगी हैं। तो तोहरे अम्मा से थोड़ी बतुआए के है, तुमसे बतुआए के है, तू हमें बहुत नीक लागत हो। हाँ, नीक लागी तो अम्मा हमरे कहा थी कि बस कौनो अनजान बिटिया से ना बतुआवा करो, जेका तू ना जानत हो। तो हमें तू नहीं जानत हो? जानित है, लेकिन भाई ना तू हमार नात बात हो, ना रिश्तेदार हो, तो काहे तुमसे बतुआई हम? नाही, सुनो बताई, अब्बे हमें दे दो number, I love you बोल दियो, तो हमारे एक पेड़ वही झुरान, अब्बे पूरा कटा के तुमका दे दी। नाही, हमरे ऊपर इतना एहसान ना करो, हम इतना बौढ़ा ना है, तुका नंबर दे देबे, ठीक है? दे दियो कही था। हम भाई ना बतुआए पाइब। काहे ना बतुआए पाइब? दियो हमार तहार कौनो रिश्ता है? हाँ, रिश्ता है। कौन रिश्ता है? दियो, हम नहीं जानित। तू हमार प्यार हो। ऐसे जबरदस्ती कौन मेर प्यार हुए? तोहरे बगिया में हम बिनबे ना करब, जाए अलग बीन दे दो नंबरवा। हम अलग बीन लेबे भाई, हम ना बीनब, छोड़ो तू। तब कहा I love you? काहे कही I love you? नहीं कहबो? नहीं। ठीक है, जाओ तू, आज नहीं तो कल तुमसे कहुआ तब्बे रहत, ठीक है? हेलो अम्मा, लकड़िया। यह इतना लकड़ी बीन के लाए है, हम का बनाइब खाना? दुइ चार रोटी बन जाई, आज भरे खोइगा, काल फिर बीन लाई। खुशबू के बगिया में दुनिया भर लकड़ी ना बीन लौते हो। अरे अम्मा, गएन ना वही बगिया मा की तो इतना पायन है, केहू के सैराठ बहुत ज्यादा ले आए है। केहू के सैराठ में बाज गएन ना, इसना ना सही करान उतना लकड़िया। केकरे सैराठ में बाज गया रहा? अरे अब रहा क्यों अम्मा, नाय बतावे लायक। बताओ, काहे नहीं बतावे लायक है? पागल कइ दिहिस, पागल। जब हम कहूँ जान पायन कि कौनो मेहरारू बिटिया के चक्कर में पड़ा था, तो हम बाल देबे, बाल। ना जान पेबो महतारी, हम वही मेर के हइये ना है, तू हमें गलत समझत हो। तब केकरे सैराठ में पड़ा रही, बताओ पहले हमें। अरे रहा क्यों अम्मा, ना जानो कोनो जरूरी है कि तो हम जाने ना पाई, जब वो जान पाए तो तुम्हें बालिन देवे हो, जाने रहे हो। हे महतारी, भूख लागे, बनाई देती तो खाई ली, पेटवा उटवा करो। अपना खाना ना बनी, जाओ बीन के लाओ ना, हम खानवे ना बनाई। नहीं बनैबो? कब के गवा बा है, एक मुठा लकड़ी लेके आए हैं बीन के। गैसवा भराए ले अम्मा कौनो मेर के। तो मिलते ना तो कहाँ से भराई ली बताओ? पैसा ज्यादा देबो तो मिल जाई। नाहीं मिलत है, हम पता किहन, हमें ज्ञान ना बताओ ज्यादा। अब जाओ लकड़ी बीन के लाओ, तब खाना पैबो, नहीं ना पैबो। तो एका धई दीही? हाँ, धई दियो। का जाने कहाँ बतुआत रहे, अब जान पाए तब देखियो। अरे कान पकड़ी थे महतारी, कहूँ ना बतुआत रहन, हाथ जोड़ी थे। तो जाओ और बीन लाओ, एक मुठा लकड़ी लाए हैं। पाती गाज दिहन है, कौन मेर जाई ऐसे कौन ए बाबूलाल। का? खदेरो कहूँ देखे है, उनके घरा गरहन नाई रहिन। आज भाई हमसे कैसे काम लाग गवा? तुमसे कैसे काम लाग गए? देखे हो कि ना, एका बताओ। अरे तो कौन काम है बताओ? अब तू का हम हर एक काम बताइब? अब भाई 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 ना करो, ठीक है, बताओ। अरे जैसे उनसे काम जौन कहबो वह हमसे कह दियो, हम ना कह पाइब। नाही, तू ना कह पाइबो। अरे कह लेबे, एक चक्कर कहो तो। कितना हरामी होई गए है, ते ना कह पाइबे। बताओ, खदेरू के देखे हो कहूँ? खदेरू के है ना, देखने आखिर ये बताओ तू का खदेरून से कौन काम है भाई? काम है हमार। काहे हमसे ना हो सकत? नहीं, तुमसे नहीं हो सकत, तुमसे नहीं हो सकत। मारो पीटो कौनो दिक्कत ना है, काम बताओ हमें, तोहार हर काम करे के लिए हम तैयार हैं। खदेरुआ के पीछे का परी हो, हमें ताको भाई। तुमका ताकी? तो? बानर यस मुँह लइके स्वरवन घतन एन्हे ताकी हम। मने हमसे नीक हुए हैं? हाँ, तुमसे नीक है वे। उनके हीरा मोती जड़ा है का? हाँ, जड़ा है। तो हमहू के एक चक्कर ध्यान से देखो, उनसे मतलब हैंडसम देखाइत भाई। हाँ, हैंडसम दहिजरू के पूत देखात है, चप्पलवे निकाल के अब चार चप्पल जड़ दिए, ठीक है, नहीं बताओ को तो बताई दियो। अच्छा, हम अगर नाहीं बताइत है तो जबरदस्ती पूछबो? जबरदस्ती पूछबे, दिमाग खराब करे हैं। तब कह दो कि नाहीं देखे ना, बस बात खत्म। का हुआँ परपंच करे हो? कमवा बताओ तो बताई। फिर उहै बतिया पूछत है, कमवा बताओ, कमवा नहीं बताओ लागे तो कहाँ से बताई दी? अरे तनी हमरो लंगिया देखो भाई। तोहरे लंगिया का देखी? हम तोहरे ऊपर जैसे ध्यान दीत है वैसे तू हमरे ऊपर ध्यान दियो। का हमरे ऊपर ध्यान दिया था? भाई, कौनो चीज का दिक्कत होत है तो हम देखी थे तुका कि तकलीफ ना हो, लेकिन ना, हम्मे का कुल ना देखो, ठीक है, देखे हो कि नहीं देखे हो, का बताओ, टाइम ना है हमरे पास। तो भाई, जब ना टाइम है, हमरे बारे में ना सोच सकत है, तो हम काहे तोरे बारे में दहिजरू पूत, तोहरे बारे में का सोची, मेहरात हो। सोच, वो देखो, कहे के चली गई मेहरात हो। रहो बच्चा, हयो गाँव तो अइबो दाँव में कहियो ना कहियो। बाबूलाल का फंदा अबहीं तू नाहीं जानत। कहेन अम्मा से कि पूड़ी ना बनाओ, सादी रोटी बनाई लो, लेकिन मानी नाय। अरे दादा हो, पूड़ी बनाई दी ना, पेट गुदगुदात है। दुई बाजी बाथरूम किहन। अरे राम, लागत है पेट अब झरे लागे। खदेरू निहाय तो ये देखात है, लागत है खदेरू हुए। ए खदेरू, अरे रुको तो। हाँ, कुछ काम बा, रुको, रुको। ई तो हमरे पीछे ए, रुको। कवन काम है? अरे रुको, मत बताई। अरे भागो ना, भागो ना, रुको। गाँव भर में तुहका हम हेर ढारेन, लेकिन पाएन नाहीं, तू लेटरिन करे आए रहो, हैं? हाँ, लेटरिन करे आए। हाँ, अब तो हम्मे हगहू न देबो। जहाँ जावा करो, हम्मे बता के जावा करो। आखिर भाई, ना तुसे कौनो रिश्ता है, ना कौनो हम्मे वास्ता है, तो तुका बताए काहे के जाई, तू हम्मे बताई दियो। रिश्ता है। कौन रिश्ता है? अगले जन्म का रिश्ता है। पता ना है कौने जन्म का रिश्ता है, तू अपने नंबरवा दियो हम्मे। अपने मने रिश्ता बनाए रहत हो बस। अब I love you बोलो। हम ना बोल पाइब, ना I love you बोल पाइब। हम कहे तुका पसंद नहीं? हम तो कहेन ना कि तू हमें पसंद ना आई हो। हाँ, तब दियो। हम ना दे पाइब, ठीक है? ना दे पाइबो? हाँ। ना, एमे नंबर दियो। और सुन लियो, हमरे घरे बगैर काम के जावा ना करो, कहूँ अम्मा हमरे जान गई ना तो बहुत बुराई होई जाई। दे दो नंबर, नहीं तोहरे अम्मा से बताई दियब। अगर बताई देबो खुशबू ना, हाँ। तो हमार तहार बिगाड़ होई जाए, मार पीट देब, तब फिर ना कहो कि खदियरू तू हमें मार दिहो। तू चाहे जौन करो, लेकिन नंबरवा दे दियो हमें, दे दो तब हम ना जाबे। तो हमें हेरत का करे रही हो? मोहान रहन। मोहान रहन। उतना देर हो गया, देखे नाहीं रहन। देखे नाहीं रहन। नाहीं तो ना देखो भाई, जे तोहरे हो जेका देखो, सुनो। तू ही हौ खाली हमरे, और केउ नाहीं है। एक बात बताई दी, ब्याहे गई तू हमें लागत है निकरी जाती हो, अपने अम्मा पप्पा का कहि दियो कि शादी कराई दिए। हम शादी तू ही से कराब। तू हमरे पीछे काहे परी हो? तू हमें नीक लागत हो बस। हम सबका नीक लागी थे तो सबसे शादी कैली? नाही तो हमें हमार पसंद है तो वो हम करब शादी। दियो हमें नंबर। जाई दियो कही था। हम अम्मन नंबर ना दे पाइब, ठीक है? तब तोहरे घरे चली आइब, का जाने रहे हो। हमरे घरे अगर चली आयो ना तो जान लो हमसे बुरा केउ होई ना, एका समझ लो। दे दो बाबू नंबरवा ना। छोड़ो। ना आवत है, का बताई, समझ में ना आवत, एकरे बिना हमार जीव जात है, पता नहीं काहे। काकी, ओ काकी। का है भैया? सोवत ही? लेटी रही, नींद लाग रहा। अच्छा, दोपहरिया में सोचो कि आराम कर लिया है। तब का? और हाल चाल बढ़िया है? बढ़िया है, कैसे आए हो आप घरिया? आयन है, एक ठो बहुत जान लियो जरूरी बात तुझसे कहा है। कौन बात? खदेरू के अपने बहुत हिसाब किताब से चलाओ। हिसाब किताब से तो चलौते हैं, का भा? अरे कहियो समाज में बेइज्जत हो जाबो काकी। बक। अब वह लियो बक करत हो, हम जौन बताई थे वह बाती पे यहाँ ध्यान दियो, ठीक है? नहीं तो गाँव गढ़ी में यहाँ चले लायक ना बचबो। यह मेरा कौन बात दादा? गोभी बिटिवा उनके पीछे पीछे घूमत ही। कौन, बड़की की छोटकी? बड़की के त बियाह होइ गया, अपने घरे चली गई, छोटकनी खुशबुआ। हाँ, आए रहे, हमसे पूछत रहे कि ई बताओ खदेरू कहाँ देखे हो, कहाँ है? तो हम कहन हम नाहीं देखे हैं। हम कहन कौनो काम हो तो हमें बताइ दियो, तो हमें कहती कुकुर कुत्ता। और ओकरे बाद हम कहन मने ओकरे में यहाँ हीरा मोती जड़ा है, तो कहती कि हाँ जड़ा। वैसे ही पूछ लिहिस होई तो एमा कौन गलत बात है? अरे काकी, वैसे नाहीं पूछ लिहिस होई, ओके कुछ हमें दूसर मिजाज लागत। तो नाहीं भैया, हमें तो एमरो नाहीं लागत है। तब अब ना मानो काकी, देखो हमार काम रहा बतावे के, हाँ। आगे चल के जब कौनो वर्ष दिक्कत होई तो भाई कहबो कि हाँ नाहीं माने ना। हमार लड़का तो एमरो का है ये नाहीं। तो हाल इतना सीधा साधा लड़का है हमार। अरे भाई, वका तो हमहू जानित है। जैसे हमसे मिलत भेटात है भाई, हम नाहीं जानत कि कौन मेर का है। लागत है कौन ओर से के खराब है हमार लड़कवा? तोहरे लड़कवा में नाहीं कमी है। उनके बिटिवा में यहाँ है, हमें लागत है दिक्कत, ठीक है? वो हरदम हियारा करत ही, पीछे पीछे भाग रहा थी। पागल वागल ही का? तो हमरे लड़के पीछे भागी रहा थी। पागल नाहीं ही काकी, नाहीं समझत ही तू। प्यार मोहब्बत बहुत आन्हर होत है। तू देखे हो हमरे लड़का के बतुआत? तोरे लड़का के नाहीं देखे ना, वो हरदम कई चक्कर, कई जन से पूछ चुकी कि खदेरू देखे हो, कई दिन। एक दिन आदमी पूछ लिया था कि रोजे हुआँ पूछा। रोजे पूछा थी? तब और का, कहियो कोई से वादे वैसे दिलीपो से पूछत रहे। तब हम नाहीं जान पाएन भैया, तू कहे लागे तो हमें विश्वास तो है नहीं, खैर पर। अच्छा, हमरे बात पे ना विश्वास है, ई बात अइहैं जब खदेरू, तो उनसे पूछो कि ऐसा ऐसा बात है कि ना, देखो बतावत है कि ना। ठीक है, हमें तो पूछित है। और हम जाइत है ना तो आ जाए तो हमें कहें कि उन्हें सिखाइन। ठीक है, जाओ, आई है तब पूछित है। कह दियो हम गाँव में यहाँ सुने ना। हम तुरंत खबर लेब, आवे तो देव घर। ठीक है, तब जाइत है काकी, हाँ? ठीक है, हमें ना बतायो। ना बताइब। हाँ, ठीक। बाबूलाल। हाँ खदेरू भाई, का हाल? ठीक है, घर में हमरे कहाँ रहे हो? वो कुकुर हल गए ना भाई ना, तो वही क्या भगावे लागे ना। अम्मा हमरे ना आई का? अब वही है पिछवा, तो हम कहेन कि भाई का अंदर सोत वोत के जाने हो, थके के रहत ही, अकेले कुल काम करे के परत है, तो ऐसे हालत रहा, तो ओका हम वही डंडवा लेके खेदन कि भाग जाए भाई, ना खाना वाना जाए जुठार दे। अच्छा चलो ठीक है, कौनो बात। ठीक है, ठीक। अम्मा। का होय अम्मा अम्मा करत हो, कहाँ ते रहत है दिना भर आखिर? बाथरूम लाग रहा अम्मा, उहे कहेन ना कि पुड़िया ना बनाए होती तो ठीक नाहीं रहा, अब लागत है पेट झरे लागी। जौने कामे से तुहे भेजो, जौन 10 मिनट के काम रहे, तो 1 घंटा लगाए के आवत है। अरे महतारी, हग्गे मूते में टाइम लागत है, पेट झरत है, ठीक है? पेट झरत है तो दवाई ले ले, अब तू बहुत बिगड़ा जात है। का बिगड़ा जाइत है महतारी, का तुहका कहि दिहान? जवन तू आदेश दिया थी, ओसे फालतू एको काम नाहीं करी थे, ओकरे बाद में इल्जाम लगावत थी। फालतू नाहीं करत हो। 10 मिनट के काम रहत है तो हम 2 घंटा लगाए का था, फिर कहाँ रहत है ते दिना भर? कहूँ नाहीं रही थे। एक ठो रसरी ले आओ, घरा बांध दियो। अब इतना आजाद ना है कि कहूँ हम कौनो बात जान ना पाई, एका जाने रहे। तू कहा का चाहत हो, कवन बात तू जान जाबो? तोका भरोसा हमरे ऊपर कि नाहीं भरोसा है? हमें भरोसा नाहीं है तनको, रत्ती भर भरोसा तोहरे ऊपर हमें नाहीं है। आखिर तक का कहा चाहती अम्मा, तक खुल के बताओ। हम कौनो बात जान पाएन है। कौन बात तू जान पाए? बाबूलाल आवा रहा, तू का कुछ चढ़ाए तो नाहीं दीसी? उ नाहीं चढ़ाइसी, लेकिन हम जान पाएन है। उ बिटिवा का करे के उनके पूछा थी, गोभी के। गोभी बिटिवा? हाँ, का करे के तोरे पीछे लाग रहा थी, का पूछा करत? के कहत रहा हमरे पीछे लाग रहा थी? हम जान पाएन है, तुहैं बताई दी, पूरा लिस्ट बनाए के दे कि के कहत रहा। सब बात झूठ है अम्मा, ना वो पीछे लाग रहा थी, ना हम ओकरे पीछे लाग रही थे। ई गौवा वाले खाली तुमका चढ़ाए दीन, अब तू भड़के ही हो। मने तोहरे बगैर इजाजत के हम जान लो एको काम नाहीं करी थे, तो हम ऐसे ठीक है, जइहा अपने अँखियों देख ले, जइहा तो हथौड़ा मारब टूट जइहा, जाने रहे हम। ठीक है। हे दिलीप। का भाई? खदेरू कहूँ देखे हो भैया? खदेरू कहिया तो वहाँ बांधे रहे उनके अम्मा खटिया में ही हमने। बांधे हैं? हाँ। ये का है? अरे रतिये से बांधे न, वही तक ना खोले नहीं। अपने हाथे खाना वाना खवावत ही। हे भगवान, तब्बे तो हम कलिहन से देखे नहीं, मने कोनो गलती कइ दी न का? पता नहीं, रतिया के बोलत रहीन, वह चिल्लात रहीन अपना अकेले दोनों जने। चलो ठीक है, तू जाओ, जाइत होने घरे। ठीक। ए अम्मा, अम्मा रे। का हो अम्मा, अम्मा करत हो? खोल दे, एक रात बान्हे रही, सब कहूँ टट्टी पेशाब जाई देबे। तो यही टट्टी पेशाब कैले हम बहाई देब चली, लेकिन तैका खोलब ना, बर्बाद होन जात पे लौंडिया बाजी करत है। अरे अम्मा, कौनो झूठ है तो का कही थी? हाँ, देखी तो, देखी तो कैसे छटपटात हो करे बिना। खोल दे, क्या करे बिना दादा? गोभी के बिटिवा बिना, हम जान पा रहे बतिया सही रहा। कुछ नाहीं सही है दादा, 1% नाहीं सही है, खोल दे। नाहीं खोल, वैसे परा रहा। तू बहुत बिगड़त जात हो ना, हमार नकिया ऊंचा करे बे लागो। काहे काकी बांध दियो है? वह के बोलावल है, यहाँ का करे का है, पहले बताओ। दादा, हमरा अच्छा, हुआ का? छोड़, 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 मैं मारो, पेशाब से डंडे से मारा। तो खोल दियो, छटपटा। नहीं खोले है। छटपटा तुम देखत हियो। इनसे ज्यादा तो तू छटपटा दिखात हूँ हमें। अरे, यस नाहीं करे के चाही काकी, देखो बड़ा होई गए। भाई, क्या बोला रहा तू, काहे दौड़ के, इनसे कौन काम है, पहले हमें का बताओ। हम दौड़ के ना आए ना है। तू का करे आई? नहीं खोल, हम डंडो से मारा वैसे। अरे, हाथ जोड़ी त दादा, तू चली जा, तू ही करती कुल हुआ ते बाप। हम हती का हुआ? हमरा मारी से बर्बाद करे डारत हूँ। का बर्बाद करे डारी था? तोरे पीछे लाग रहा था जब देखो जब। ना रो बाबू, ना रो। ना, यहाँ से अब चली जाओ। हम खोल देब तब जा। हम यही डंडा साफ साफ मारब। ना गई यहाँ से। भाग जाओ इसे से, भाग जाओ, अब्बा, अब्बा हम गिरा के मारब तो जल्दी से खोलवा, कहाँ मिलब ना। ठीक है? जाओ, भाग। कहाँ, कहाँ, कहाँ मिले, कहाँ? ना आई गई? अम्मा रे। अम्मा रे, अम्मा रे, करत यही बिना निकला जात रहा। अब परा रहा यही हकदा, यही मूता। खोलब ना। बहुत तेज लागे टट्टी। तो हग ले यही, हम बहाई देब, लेकिन जाए ना देब बहिरे। गंधाई अम्मा बड़ा होई। गंधाई तो का से, हम बहाई देब। परा रहो, नहीं खोलब, चिल्लाओ, हगो मुतई। अरे दादा हो। हे अम्मा। का हुए? पूरा रात बीत गा, आधा दिन बीत गा, लेटे लेटे ते यहाँ पर पिरात है। तो एके उपाय है, हमरा लगे रुका रहो, नादा सानी कहे तो एके उपाय करित है। कौन उपाय है इनके लगे दादा? खोलतो नाही, बाहर कहती उपाय है, लागत है खोल दे, खोल दे है लागत है। अब ठीक है भैया, अब नहीं पिठिया पिरात है। अम्मा रे, कहाँ है, देखाते नाही है। अब कहत रहो पिठिया पिरात है, तब एके उपाय रहा हमरा लगे, अब खड़ा कइ दिहन। तू इधर ही आओ तो बताई। का हुए? खड़ा कइ दियो तब वो तो बहाना, देख ले, खोल दे। जब तक तोरा दिमागे से ओके ध्यान निकर ना जाए, जब तक तू कैसे बांधे रहब? अरे महतारी, कौनो ध्यान ना है, वो काम जनता ही ना है दादा। वो तो बहुत अच्छा तरीके से जाने थे कि तू जानत हो कि नहीं जानत हो। जब तक ना सुधरबो, जब तक हम ना खोलब। जा महतारी। थक गयो हो तो खटियो सजाई दी। बोलबे? नाही दादा, पिठिया पिरात है, इस तो खड़ा करवाए ना है। हाँ, तब खड़ा रहो। एका उठा के न जाई पाई। हथवा खुला हुआ तो कौनो मेर चला जाई। जंगरे नहीं लागत। चली, नहीं मिलत। अरे दादा, कौन हाल करे हैं? काहे नाही लागत है, रुक जा, हम ही खोल दे। रुक जाओ बाबू, रुक जाओ। आइ गए। तोहर अम्मा कहाँ गई? पता नहीं, खोलो जल्दी तो बताई। दादा रे दादा, कवन गत करे ही। गोड़वा बान्हा है। रुक जा, हम खोल देत है। चलो, हाथ वैसे अब खोलवाओ, भाग जाओ, भाग जाओ। खटिया गिर ना जाए। अरे दादा, बे आ गई अम्मा हमरे। चलो। अरे हम ना जाओ, ना जाओ। खोलो जल्दी तब बताई। क्यों देखा तो ना? क्यों नहीं देखा? अब हे, इतना मार मार दे तुमका ना, तहार दिमाग ठिकाने आई जी। हरामखोर। देखो, खोल दे है ना, तब हम मार मार देबो। आखिर हम बान्हे केकरे वजह से गए ना, तू एका हमें बताई दियो। केकरे वजह से? तोहरे वजह से बान्हा गए ना, ठीक है? कौनो आग लगाई दीसी, हमें तो शक जात है कि बाबू ललवा आग लगाईसी। देखो, हमार पिंड छोड़ दियो, अब बहुत लड़के हैं, जाओ दूसरे पे यहाँ डोरा डालो, हमसे नाय मतलब है दादा, हाथ जोड़ी है। नहीं दादा, जब पसंद तू हा तो हम दूसरे कहाँ चली जाई? अरे पसंद है तो हमार जान ले लेबो। जान ना ले ले बाबू, देखो तोहरे खातिर हम खाना नहीं खाए न, ठीक है? देखते रहन कि कब तोहरे अम्मा कहूँ जाए, हम तुमका खोल दी। तो खाना नाय खाए हो, हम दिन रात खटिया पे यहाँ पड़े पड़े जौन है कि पेट उट पिराए लाग रहा, हम टट्टी तक नाय गए न, ठीक है? अब जाब टट्टी तो उतरी नाय जल्दी, करसी जाम का हुई। तहार दिमाग खराब है, तोहरे वजह से कुल होत है। हमारे वजह से कुछ ना होत है बाबू, दे दो नंबरवा ना। ना समझ में आवत है, नंबरवा दे दियो, हरामखोर कहूँ के। हमरे पीछे ना लागो खुशबू। अच्छा, I love you बोल दे। हम दबाई देबो, मर जाबो, ठीक है? कहीं तक हमरे पीछे ना लागो। अब क्यों देखे करे, पहले तू इनसे निकल लियो, ठीक है? नहीं देबो ना। हमसे और तुमसे कौनो वास्ता ना है। अब आज के बाद, आज के बाद हमें तू ना अपन आपन आदमी समझब, आपन आदमी। आपन आदमी समझिया ये। जाओ तू।